भैया नमस्कार, जय सिया राम। और आज आप लोग का स्वागत है ये हमरे ब्लॉग वीडियो मा। अब यके कोनो ई पता नाहीं है कि कौथा ब्लॉग वीडियो है, लेकिन वीडियो बनावे के पहिले ई कहे के पड़त है कि हमरे ब्लॉग वीडियो मा आपका स्वागत है। यका कहे के पड़त है ब्लॉग वीडियो। अब जैसे एक ब्लॉक होत है, जैसे अब हमार सबके ब्लॉक है तरफगंज, तरफगंज, और तरफगंज ब्लॉक है हमार सबके। और जौन है भैया, हियाँ, हमरे हियाँ के विधायक आदरणीय बाबूजी श्री प्रेम नारायण पांडे जी, तो हमरे तरफगंज विधानसभा के विधायक हैं पांडे जी। तो पांडे जी के सम्मान मा दो शब्द हम कहा चाहित है कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम, कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा, कि मनवा मगन हर हर बम बम भइल बा। तो भैया हो, अब पांडे जी का काम, माननीय विधायक जी का काम बोल रहा है। ये आप जो देखते हैं, पकड़ी बाजार से तरफगंज वाली रोड है, आप उसकी कल्पना कीजिए कि लोग इधर बंधे से होकर दुर्जनपुर के रास्ते से निकलकर तब तरफगंज पहुँचते थे, और आज हियाँ बंधे पे धई दीत है टाप, और ऐसे चाय पीते और गाड़ी चलौते चला जाओ, मन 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 मन। पता लाग कि 10 मिनट में आइगा तरफगंज, लिखा है हुआँ दहिने साइड में। यहरी से जब थाना मोड़ से जाबो, जौन है रगड़गंज वाली रोड, तब ऐसे दहिने साइड लिखा है कि विधायक आवास। आपन जाओ दूरी 200 मीटर, आपन जाओ बढ़िया विधायक जी से मिलो। और जनते हो, हर कार्य होता रहता है पांडे जी के यहाँ, और बहुत सारी सुविधाएं हैं जो पांडे जी ने अपने क्षेत्र में किया है, और उसके लिए सभी जनता जनार्दन का आशीर्वाद पांडे जी को मिलता रहे। और हमार तो भैया जनते हो, हमारा जैसे बंधा जौन बनिगा हमार, हमें ऐसे बहुत बड़ी खुशी है कि एक तो भैया बंधा से ज्वाइंट हमार घर है, हाईवे है, रोड गाड़ी एक से एक मन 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 मन। पहिले चाहे जस चल दियो, लेकिन अब रोडवा पे घर के सामनवा पहिले दहिने देखो तब बाएं देखो, तो जब दहिने और बाएं पूरा देख लेबो तब वहका पार कइ पइबो। नाई वो पहाए तो यार मनई नाई जात रहे, एक समय रही, एक समय रही, लेकिन आज ई विधायक जी के देन है जौन एक से एक बड़ी गाड़ी, फॉर्च्यूनर, डिफेंडर, और तो और जाए दियो बात। ई जब से अयोध्या मा एयरपोर्ट बना है, अरे एयरपोर्ट का मतलब वो जहाजिया जहाँ उतरत ही, बड़ी बड़ी जहाज, तब से अतना तो काम पांडे जी किहिन, और अब यही कहीं वहाँ जात ही जहाजियो उड़ के। अब हम सब बढ़िया दिन भर देखित है जहाज, तो कहित है कि जय हो विधायक जी के जलवा बा कायम। हाँ, बाकी आप लोगन कैसे प्रेम बना रहा है हमरे ऊपर और विधायक जी के भी ऊपर। और आप सभी को मेरा प्रणाम भैया, और कुछ गलत बोलेन होए तो ओका हृदय से भैया क्षमा प्रार्थी हम। बाकी प्रेम बनाए रहो। जय सिया राम।